जाई अब हम, इतना मेहनत से हम ले जाई। अरे जीजा, का करी, तू तो छेनवा ना लिया आया। एक ठे बात बता देती तुम्हें। हाँ। अरे मोरी माई, आज पेटवा में पता न का गड़बड़ी बा। हेलो, जीजा। हाँ, सढ़ुआइन। अरे मोरी माई, कौन अपने जीजा के बोलावत है? अरे, ई तो उनका जोधर के बिटियवा है, कहाँ जीजा के बोलावत बा हो? बोलावा, बोलावा, आज पूरा हम गाँव बोलाए। कहाँ बाटा? आय? बजड़वा खेतवा में पहुँच गई है। कौने बजड़वा में? हई समनवा वाले में? अरे, ये हरियन झलियम केहू बा नाय। अरे मोरी माई, ई तो एक ठे लड़किया बोलाए। लड़किया तो बड़ा ठीक ठाक देखात है। अरे, ई तो जवान बा। मिला, मिला सरऊ, आज तहार हड्डी पसली चटनी बन जाए। बस 150 रुपये दे। अब के आवे बिना 1000 रुपये लेले छोड़ब ना उनका। आवे दे। केसी 1000 रुपये लेबू? अरे दीदी, वो हमार जीजा आवत रहेन। अच्छा, कौन जीजा आवत हैं? अरे, हौ जीजा एक बाटेन। फोनवा काटा पहिले। कौन जीजा? अरे दीदी, हमार जीजा आवत रहेन। हमरे बजड़वा में का बोलावत हो? का भा बोलाइ लिहे त? अच्छा, तहरे दादा दाए रहेन, एका बोए रहेन दादा? नहीं दीदी। बताओ जिन केहू के। अच्छा, हमार का फायदा बा ना बताई? तोके दे देब ना, 50 रुपये दे देब। 50 रुपये में हम बिक जाबे? अच्छा, छेनवा लियाही, उहो दे देब ना। छेना कितना लियाही छेना? अरे, 2 किलो मंगाए है दीदी। 2 किलो तो हम इकट्ठा ही खाबे। अच्छा, और 100 रुपये ले लू दीदी, बताओ जिन केहू के। 100 रुपये के जाना तो, 100 रुपये तो हमरे खाली चप्पले के खर्चा है। अरे दीदी, अब बताओ जिन। अच्छा, आवत हैं तार जीजा। आवे दा तोरे जीजा। अरे, ए देखा, सुना, तार जीजा बहुत ज्यादा धनवान है, हम पहले मिले। नहीं, नहीं, नहीं दीदी, नहीं। नहीं, पहले हम मिल लेई, तब तो मिलाई देब हम जीजा से। नहीं, नहीं, हम मिलबे। नहीं दीदी। नहीं, नहीं। नहीं, पहले हम अपने जीजा से मिल लेई। अच्छा। पहरो लखत रहो, केहू आवे ने। अच्छा, सुनो हमार बात। हाँ। तू अपने जीजा से मिल लू, हाँ। लेकिन हमके 5000 फोन पे करवाई दे। अच्छा, ठीक है दीदी। पक्का? बताओ जी। पक्का? हाँ। केकर माछ? आपन माछ। अच्छा, ठीक बा, अगर ना दू, पूरा गाँव इकट्ठा कर लेब। दीदी, केहू बताऊ जिन, जा हमार जीजा, केहू बताऊ जिन। तार जीजा बहुत नीक हैं। लेकिन दीदी, पहले हम मिल लेई। ठीक बा, हम तो 5000 रुपये लिए छोड़ब ना। हाँ, हाँ। आ गइली। जल्दी आओ, जल्दी आओ। ये बजड़वा में बोलाई रहो? हाँ, यही बोलाए इतना छोट छोट बजड़वा में कैसे चलब, कोई देख जाई, का होई? होई जाए जीजा, होई जाए, चला। पक्का? छेनवा तो तू ना लिया आया। अरे छेनमा भागत फिरत अइली, खंती में गिर गए। अरे एक लड़की के हम बैठाए रहे, बस छेनवा ना देब, तू का कहे? अरे छेना खंती में गिर गए। अरे तो अब का करिए, ओका 5000 रुपयो दे कहे है। 5000 रुपया कहाँ से देबे? चप्पल एक दुकान में काम करले, हमार महीना पगार है 5000 रुपया। अरे जीजा ना देबा, हमार तोहार इज्जतिया चली जाए, 5000 ओका देक पड़े। कर्जा मांगे पड़ी फिर। अरे मांगा, कुछ करा, लेकिन देक पड़े, और तू जल्दी जा। जाई अब हम, इतना मेहनत से हम ले जाई। अरे जीजा, का करी, तू तो छेनवा ना लिया आया। एक ठे बात बता देती तुम्हें। तू एकदम शांति से रहिया, कहू जान जाई त घबरा जाई, लेकिन एक चीज हमें डर लगत बा। का? कहू देखी ओखी त नहीं? अरे जीजा, केहू देख ले, तू जल्दी से जा। कौने लड़की के बारे में तू बतावत रहो? अरे जीजा, उ एके लड़की बा, ही देख ले रही हमका, उनका पैसा दे के हम कहे रहे। पैसा काहे, ए करे खातिर ओयो भइल बा? हाँ, हाँ। ई ओयो है? आवा।